व्यवस्था होए, का बताई, पियो व्यवस्था ना होत बा, खत्म मिले तो ना है ने। यार, ये साइकिल खड़ी बाटे, लेकिन के देखात ना है दूर दूर तक। का रहा है, का रहा है साइकिल? ए, आ गया कबाड़ी वाले, दे दो। भैया, कबाड़ी वाले। कबाड़ी वाला, रुका, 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 रुका यार। का भैया, का हाल बा? ए यार भैया, ये साइकिल ये बेचत रहे हम। काहे भैया, साइकिल काहे बेचबा तू? अरे यार, हम बेचत रहे, जो ना है, सही चलत ना है यार। जब अब हम बेचत है ना, 2000 देखा। पहले समझबा तब। अरे दा, दे। रोड पे खड़ी बाटे, इसे क्यों बेच दे, सामान ले ले भाई। ना है भैया, हमरा ही आए हो, हमरा ही आए, के भाई है हो, हमरा साइकिल आए। तोर साइकिल आए? हाँ। कसम खा के कहता है ना? अरे भाई, एकदम कसम से कहते हैं, हमरा साइकिल आए। आजकल भरोसा ना कि बेड़ो ओड़ो रहा था, तीन ना दूसरे साइकिल बेच भाग ले, फांसी हम सभी जानता कि नहीं? नहीं, आहे, वो बात नहीं है। हाँ। इस हमरा ही है। हाँ। का, कितना देबा? चलो, ले बाग नहीं आए। भैया, एकदम, एकदम सब सही बात है, देख ला, टकाटक है। हाँ, बा। लादा, लादा, आओ, पैसे दे। भाव तो पहले, पर हाँ। अरे, हाँ। लादे के बाद भाव जवन दे देबे, ले ले। लादा, रुक जा, हाँ। देते। लादा तो। हाँ। 530 भाई। नहीं, बहुत कम लगाया यार भैया। चाचा, देखा, देखा, साइकिल उइकिल दिया, पीली टूट गई जाके। 500 ले ले, सारा खर्चा पानी चल जाए, हमारा कुछ हो जाए, रोजी धंधा। रोज के काम आ, पीले वाला हुआ, और अपना 500 ना भी रुका, रख, समझ ले यार। यार, जो जवान हाथ भैया तो ही यार, जाओ ना, मिल जाए, एगो चाहिए, पाँचे चाहिए, सारे जाना हो भैया? हाँ। 600 ना दे पाऊबा? बहुत घाटा खा गया कुछ समय। सदा जवान देत हो 500, तो हाँ, दे। दा पाँचे। मालिक है, कितना भैया मालिक पैसे देंगे 500। कब कितना हुआ? बाप रे, 2000 के साइकिल में 500 की पटाए बाकी दे दे 500। पक्का दे दे, 2000 में चाहिए नहीं? देखा पहले यार, 500। अरे भैया, जल्दी करत जा हो, हम लोग देर होत बाटे जानता है, और बहुत काम बाटे। बस, बस। हाँ। हाँ, सही। हाँ। लाई जा। चलते हैं भैया, नमस्कार। भैया, नमस्कार, नमस्कार। हाँ। ए, कबाड़ी वाला आ गया, कबाड़ी वाला आ गया, कबाड़ बेचने जाओ। चल जल्दी भैया, चल जल्दी ले ला, आए नहीं जल्दी। ओ कबाड़ी वाला आई हो आपके गांव मोहल्ले में, कबाड़ी बेच ला, जूता चप्पल बेच ले, जितना होए गल्ला पाती सब कुछ बेच ले जाओ। अरे, साइकिलिया कहाँ गई? ये खड़ी करे रहे यार, कहाँ गई साला? खोदा। नहीं हुआ यार, साइकिलिया यार। ये नहीं हुआ यार। ये इतना है, ये। कहाँ गई यार? ये खड़ी कइ के जाते, इसमें से गिरी, कहाँ भाग गई? जल्दी। अरे, ये बाबू बहुत बोली, भाग गई यार। गली मोहल्ले में आ गया है, जूता, चप्पल, बेलना, चौका, जितना होए सब पुरान दुरान कबाड़ बेच ले जाओ, कबाड़ वाला। हाँ। आपके गली मोहल्ले में पहुंच चुका है कबाड़, पुरान दुरान बेच ले जा। नवा पुरान जितना हो, सब बेचे के बाद सामान वापस ना होए, तो समझ सामान बेचे जाए, पहुंच गया। सामान ना बेचा जाओ। कुछ सौदा उदा बा, खाली कहीं मार बात करबा। बा ले आई? हाँ, तो ले आओ, जल्दी ले आवा, हमारे पास टाइम ना, ना, बहुत दुआ देखे बा। 10 रुपये। 11। चला, 11 दे। 11 देबे? हाँ, यार। लेके आई? लेके आवा। लपत तू कूद जात, लपत 11 में। रुक जा, 15 रुपये मोटका लोहा है, 11 में 4 रुपये फायदा बा, कुछ की पकड़ा तैयारी। जल्दी तौला तो सामान ते। ले या कुल सामान जब तक कुल हो, कुल गांदा लपत में। हाँ, ए, जा भैया कबाड़ी। मैंने तैयार। थोड़ा देखा कितना था? धरा। ले कितना था? ए। ठीक है। 2 किलो आ भैया। 2 किलो आ भैया, देख ला। चलो, फिर देखो। आधा किलो। 2.5 किलो। कितना बा कुल? हो गया, 2.5 किलो हो गया। पैसे दे। भैया, कितना का भाव लगा रहा? 10 रुपये? हाँ बेटी जी। का भाव लगाया? 11, 11। 11 दूनी 22, 5 27। गाड़ी घुमाओ हो। तीन जाता रहे बोलता। साइकिल ये ले जा कभी। चलो भाई, हम कहीं चला देखा, उतर देख लो। तो कहाँ से आए? साइकिल ये जने मिल गया रहे, हम दे दिए रहे। कहाँ से आए भैया? अरे जानी पहचानी यार, वो है यार, साइकिल अब कबाड़ अरे जनता तो ही कहाँ से ले रहे हो? अब जानता कबाड़ हम सब आ रहे हैं, हम सब कबाड़ खरीदबे के जनता ही है, ओकर जो देखा जिन। मैं हैरान हूँ, कुछ देखा जा रहा है कबाड़ी वाले। यार, इतना जिन देखा, क्यों सामान देखने आई जा, जानता कि ना? तो देखिए, देखिए, ये तो हमारे ही है यार। कहाँ था कहाँ बा साइकिल? तू पहले तोरा का? ए, पहले यार, ए, पहले यार, बात सुनो, ए, मस्ती ना है। कबाड़ी काम कहाँ है? तू जबरदस्ती कर सकत है? साइकिल हमारा है। पहले बता भाई, हम गाँव में बुलाओ भाई, पंचायत हो गया है, हमारा कबाड़ी काम है, कबाड़ खरीदे। अब तोहार हो चाहे हम किया जिन। भाई, ये जिन ऐसे मोछ वोछ रखे रहे न, लवंडे टाइप का रहा, तो वो हाँ, हमका हूँ नहरी करिए ना, वही हमका बेचे से। चल ठीक है, जा लेके तो मिलते हैं। जा उनसे मिल ले भाई, हमार काम तो खरीद ले बाटी, उनसे 1000 रुपये दे बाटी, अब उनसे तू समझ ले, ठीक है? ठीक है। चलो भाई, घुमाओ तो। अरे कबाड़ वाला आओ, कबाड़ बेच ले जाओ, कबाड़। कबाड़ बेच ले जाओ, कबाड़ बेच ले। लूटे बाटी यार, भाई मजे का आज लूट ले इन्हें। मिला खबर बाटे यार, मजा आ गया यार, बढ़िया तगड़ा भाई बाटे यार। अरे राम रे, जा रुक जा, रुका गुरु, रुका यार, इतना लोड बाटे, कहाँ से आए? नन्हे, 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 भैंसी है, नन्हे। हाँ? ए दादा, दादा, गइया बिचाऊ बा का? गइया ना बिचाए? जाए दो, चला। गइया तो यार बढ़िया रहे, लेकिन गइया दादा तो बेचबे नहीं ना, छोड़ दे, चलो। आ गया है कबाड़ी वाला, दे दो भैया कबाड़ी। भैया। ले राम, ले राम। हाँ यार, हमरा कुछ बा कबाड़ बाड़ बा? लिया जल्दी जाओ। कैसे लेता है? अरे यार, जैसे देबा यार, किलो हिसाब देबा, का कुछ में दे, कैसे देबा, जैसे देबा। जवन जवन तोरे पास सब ले। बहुत बा हमरे सामान, बहुत बा। लोहा, लोहा। लोहा बा, प्लास्टिक बा, कतून बा, कुल बा। जल्दी दे, जल्दी। पातरी है, मोटा है। पतली बा, मोटा बा, कुल बा। 5 रुपये किलो है पाता, मोटा है 12 रुपये। चल। और जल्दी लो। आए तनी से। तो अबे अरे फलानवा बाबू, की से 11 रुपये ले तो और 12 में लेता ही। ज्यादा दे दे, दबाओ। हाँ। बाबू वहीं बोली ही कहीं कुल सामान बेच दे ना चाहता है। अरे यार, जो समझा यार, और ये देखा, फ्रिज ले यार, एक देकर कितने के दे भाई? अरे, झोल अरे, झोल, एक यार, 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 पहले बेचा, जो चला, सामान बाकी नहीं। पहले तराजू ले जल्दी लेके आओ। बाबू, तराजू ले। आ भैया, फलाने किए से लइके आवा, लोहा, लक्कड़, चप्पल, जूता, सड़ा लइके आ भैया, छेड़ी, बकरी, गाय। आवा भैया, ला। नन्हे भैया। और भैया, बात ठीक बा नन्हे? हाँ, तब सामान बराबर तौला अच्छे भाई। देखा भैया, कच्चो गाबर जिन के हा? तेली जिन मारा भैया। हाँ, कच्चो गाबर जिन के हा तू? 2 किलो पूरा देख ला। हाँ? हाँ, तो वही करावा। 2 किलो पूरे पार बा ना? थोड़ा तो एक हाथ दे। हाँ, अरे यार भैया, मैं नन्हे यार, रहते ईमानदारी में। करत करत बुढ़ाई के बाटी तू आ यार। ये पैसा धंधा करी यार, हम सब तेली मारा का था नन्हे भैया। अब कुछ नहीं है। भाई, जा, जा देखे आओ, वही देखे आओ ता। अरे बाबू, जौन पंचरवा बना था, ओकर जा देखे आओ। छेद होई गो, रुका देत है। वही देखे आओ, वही पिछोरा होए का। यो दे दिए बा। ई छेद होई गो बल्ला। अरे यार, जोख लो, वो जोख लो यार, जोख लो, कुल जोख लो। देखा, देखा। अंदर देखो, पतला लोहा है। इला आई, एक पतला है। ऐसी बढ़िया है, तू पंचर बनाई पतला है, पतला है। पतला है। पतला है। जोखा, जोखा, जोखा। जोखा। 5 रुपये दे, चला ला दे। नहीं, जोखा पहले कितना भाई? राजू, हो गया, पतला लोहा है, आधा किलो ज्यादा ही ना होए। जोखा हटा। ना यार, आधा किलो बा, भाई के माना यार। बा, हटा। देख ले, आधा किलो बा, देख ले। आधा किलो बा ये, धरा। ठीक। इनका कितना बैंक का? 25 रुपये? इनका कितना था? अरे, ये आधा किलो जब 12 रुपये मोटका है, एक 6 रुपये में है। हाँ, अच्छा, कोई छह, हिसाब लगाओ। हाँ, जोड़ जा। 6 और 2 किलो रहा। हाँ। तो 12? 12 6 18। 18। अरे, हम देखा था ना, तो अरे, अरे, यार, ये सब आए, कबाड़। कितना भवा कुल जोड़ के? 18 रुपये भवा। इधर जोड़ ले, बहू। अरे यार, जोड़बा का होला, बीच छोड़ दो, बीच हो, दो फिर आगे देता है। दिया ना वो फिर? हाँ, और कुछ हम देख, अभी बड़ी देख लो, कुछ हो तो बताया, देख ला। ऊपरी, ऊपरी लेता है। अरे, देखता पहले और कुछ बोल, बोला बता, देखता कुछ हो गया। देखा बात नहीं आई। ए, क्या हाल है? ले, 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 ले। अरे, ई सब प्लास्टिक है यार। कुछ दे दे जो। अरे, चला, 2 रुपये दे दे। हाँ, कुछ हो जाए दे। चला, 2 रुपये दे दे। इनका 2 सौ दे दे। उन दे रहे, 2 रुपये बढ़ाया नहीं भैया। हाँ, 18, 2, 20 से दे रहे ना। चला, लादा आगे बढ़। यही हम पैंट टांग रहे अपने बाबू के। पैंटवा ना है, राजू जा, मूस ऊस उठाई लेके हो भैया। बाबू पहन चला। हाँ, सही कहा, चला जा। चला, लादा। सामान लदाओ, चला तो फिर आऊबा ना। फिर आओ, फिर आओ, जल्दी अरे, लादा। आप भाई बहुत सामान बाटे मेरे पास। जल्दी लादा। चला भाई, और आगे चलाई के है। चला, जल्दी लादा। हाँ, जल्दी। चलो, आओ, आओ। आ गया कबाड़ी वाला, कबाड़ी वाला आ गया। ये जान साइकिलिया चोरी वाला मारे ही, और जानता जौन पैंटवा लहाए बाटी, वो देख ले, पैंटवा आज बहुत मोटी कमाई होगी, चला। पट्टी चला हुई, बेच आए हुई, महंग रेट बात तगड़ा, चला। आज मजा आ गया, आज। काट, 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 आओ। आओ, आओ, फिर ही आवा। हाँ? अरे यार, ये तो कैमरा चालू है। ये जाओ, पूछा तो हाथ चालू है, पीछे जात रहा है। नहीं, कहते रुको, रुको, रुको। चला, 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 चला। One, two, three, action. का भाव दे सर? का उपाय है? ऐसे नहीं समझा फटी से। कबाड़ी, ये कबाड़ी। देखा थे तो। सरकारी नौकरी वाले के ज्यादा नहीं आए। नहीं। अब ऐसे ही साइकिल ही देख ले। हाँ। साइकिल होए कितने के? 2000 के। अब मारे ही 500 के। समझ सकत कितना फायदा बा कि नहीं आए? समझा था कि नहीं आए? ये यहाँ पे कबाड़ी इनका तो जी समझा खर्ची से वहाँ देता कुछ फाट और बाटे। बहुत तगड़ा कमाई है, जानता कि नहीं आए? अरे यार, महीने भर में लाख पार हो जात, जान लो। नहीं। हाँ। अब यार, मौसम पे बहुत पैसा क्या जा रहा है, अगर कितना पैसा हो तो लाख करम छोड़ दे, अब तो अंदाजे से निकल गया, अपन आज, कबाड़ धंधा आज निकल कसम गया। से आज जान ला, लड़कियां उड़कियां कितना चूना लगा दिया बा ना। और नल्ली बेचा कर, नल्ली। नल्ली बेचबा तो और बढ़िया बिचाए। लड़कियन कुछ कबाड़। कुछ ले दौड़ा दे, नल्ली बहाना भाई, बेची। 4 लाख नल्ली रहे। तो कहाँ बिचाई? पट्टी? हाँ, ये तो पट्टी में बेची जाती है। चलो, ठीक है, पट्टी हाँ, में। पट्टी में जात हूँ, बेची ओकरा, ठीक है? चलो भाई नन्हे, चला पट्टी बेच आए, फिर मेला हुआ आवत बाटे, मेला में, मेला तगड़ा हो यार, जलेबी उलेबी होटल बाटी हो, ठीक है? जय राम जी की, बढ़िया मजा आया। कौन है? साइकिल लेके आओ, साइकिल लेके आओ। साइकिल लेके आओ, पूरे गाँव टारे तुम पाओ ना। हाँ, ऐसे। ये यार, ये सर क्या, क्या, तू यार बैठ, बैठ, बैठ। ए भैया, ओए। का पकड़ा? क्या हुआ? क्या हुआ? का हुआ भैया? हाँ यार। का हुआ भाई? उनका बुलाओ तुम। आज का हुआ बताओ ना। अरे चल। का हुआ बोल बे? तो का नाई बुलाना था? ये तीन चौड़ाई है यार। तू ना, तू पहले ही यार देखा, मिला था यार। हट के उधर के, उधर के, तुम नहीं यार। बोला, बोला। ए भैया, ओ, ये बा। का बा हो? तू बिचाए भाई? कहाँ से आया है? अरे, आओ तो 25 के बिचाए। 25 आवत है, का खरीदे था? ये लोहा, लक्कड़, लक्कड़ में कबाड़ी लोहा। चला गया, ससुर एक रोज ने गांड मराए, कहाँ बाबू पैंट जा, जा, जा। जान में रहे, बाबू पैंट में चुरा लेगी। जा तू भाई। वैसा काम है।